अपन शकल देखे भगवती का तू? किसम देखे बाटे? आज के बाद हमका नजर ना आया। अब प्रपोज करता है तो सोचा ना जिंदगी में। हाँ, प्रणाम। खुश रहा बच्चा, प्रणाम बाबा। खुश रहा। बाबा, नहीं समस्या का आ रहे हैं। हाँ, हम जानते हैं, हम अंतर्यामी बाबा हैं, आप लौंडिया के चक्कर में आए हैं। बैठो। बाबा। बैठो। गोरी गोरिया बाली बउमेरिया, चले लू कमरिया हिला के, आँख मारे। का हो मोनू भैया? गाना गावता हो? अरे यार, अब आज नवा साल लगे वाला बा, ये जान ल्या, गिफ्ट उफ्ट मिले, मजा आए, जाना? गिफ्ट मिलैया है तुम्हें यार। और का? हम सोचे कुछ ले ली, दो तीन ठे हमरो हैं, दो तीन ठे का वस्तु, 10-20 ठे हैं। हमरे एको ना है, लेकिन सोचत ही नया साल में का की हो जाए। तो देखो, संध्या आवत है या, इनका हम बहुत दिन से चाहित थी यार, लेकिन आज चला कुछ बात बन जाए तो ठीक है। लेकिन यार, बहुत देर आई। तो खुलो ना ला भैया। नहीं मोनू भाई, कुछ है ये ना, कुछ लेके आए ना रे ना, अचानक में अच्छा, चला ठीक है, खुलवा कल्ले से देहा, मार वाली देखे न पाओ, तोहरे यहाँ ना मार दे दी, ठीक है, मार पक्का दोस्त हुआ यार। दे दे, दे दे, दे दे, देखा, आज कुछ बात बन जाए, डिग्गी के लेके टहरी थी, कब अरे यार, मोनू भैया लेके टहरत तू। जा, जा, भर दे, जा, जा, जा। अंदर जा, जा, अरे यार, मोनू, ये बहुत देर लागत है, बहुत देर लागत है। अरे जा, जौन हो, हम देख लेबे, जा। अपन शकल देखे भगवती का तू? किसम देखे बाटे? आज के बाद हमका नजर ना आया। अब प्रपोज करता है तो सोचा ना जिंदगी में। मोनू भैया। का बात है का? अरे यार, देखा था, फुलवा ना लेंगे कि थप्पड़ मारी, इतना तेज से गलवा लाल हो गया, देखा यार। अरे मारिस तो मस्त है, लाग बढ़िया। बहुत तेज लागा, मजाक उड़ावा था तू। मजाक ना उड़ा। अरे तू मार कर। सब देखा था, इतना तेज मारे हैं। लेकिन मोनू भैया, हम उनसे बहुत प्यार करती संध्या से। देख ससुर, प्यार सब खेल आटे, रो आटे। ये हमार बनावा। एकरे बाबा हैं हमरे पहचान में, कहा तो वहीं चली, उन्हें अरे मोनू भैया, चला, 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 प्लीज, चला, हमें उनका अपन बनावे का हुआ, हमरे प्यार सारे इतना अकता ना, नहीं चलते ही मारा जाता है। का करी, देखा था, आपके प्यार में इतना आराम से गए, प्रपोज मर गया सारे, चल, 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 नहीं चली। गाड़िया चली पैदल है। ज्यादा दूर भाई? ना, ज्यादा दूर ना, नहीं, यहाँ है, सगरो बड़के वाले। और पेट्रोलो खर्चा होए, माल से मिले जाए का है हमें। हाँ, चलो, धीरे गाना बजाओ, सा गाई, मोनू भाई, तो हाँ, बहुत एहसान मानो, प्लीज, हम गाना बना दो। हाँ, बाबा, हमसे ये ना कुछ भी अरे, टेंशन नहीं, एक नंबर बाबा है, ये जान ले, अब मंत्रा मात आज तोरे लगे चपक जाइए भारते। अरे, मोनू भाई, कौनो दिक्कत ना, तुरंत आज चपकी है। हाँ। हाँ, बाबा ही कहूँ है, बाबा बहुत दूर है यार, अभी दिखातो ना है। अरे ये तो भैया कहाँ से आवत है, ये देखा हैदरगंज से चला। हाँ। अरे जोड़िया डाका था, मैं दूर गया। बहुत क्या है? बाबा कहाँ है? यार, मोनू भाई, कौने जंगल में बाटे बाबा, अरे बाबा, बस पहुँचे वाला। इतना दूर चला आया। क्या बात है? पता नहीं कब भला हुई। क्या बात? कोई मन ओम क्लीम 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 चामुंडाय स्वाहा। ओम क्लीम क्लीम चामुंडाय स्वाहा। बाबा, हाँ, प्रणाम। खुश रहा बच्चा, प्रणाम बाबा। खुश रहा। बाबा, नहीं समस्या का आ रहे हैं। बैठे बच्चे, आपके समस्या हम समझ सकते हैं। ऐसे कैसे बाबा? कैसे? हाँ, हम जानते हैं, हम अंतर्यामी बाबा हैं, आप लौंडिया के चक्कर में आए हैं। बैठो। क्या बाबा? बैठो, बैठो। क्या? ये क्या? बाबा कहन बाबा जाना। बैठा। बाबा थोड़े से परेशानी में। बैठा, बैठा। पता चला। बाबा जाने? बताओ बच्चा। जानत तो हइये हा, मगर हम बताइ दी थी, जो ना जानता बाबा। बस, रहा दे, हाँ। कुछ ना कहा। हाँ, नहीं बाबा, सुन लिया। बाबा इनके तनी दुखा मुँह सुनाए रही है तो ज्यादा ठीक रहे। वो शर्मात हैं बाबा, हमें समझा दी थी। बताओ बच्चा। जाने बाबा, ये चार लौंडिया पटावत रहे। अब का करी, पहले वाली जो नहीं करी की, वो तो चार दिसन का, दो तमाचा पेलिस बढ़िया से। पेल दिस। हाँ। अब बाबा, अरे, अब बता, बाबा समझ जा, बाबा समझ जा, इनका बहुत तमाचा ही पड़ा है जहाँ का। प्रेम के लौंडिया के बहुत बड़ा साया बा। उनका रहा अब दुख दूर करती, बोल। हाँ बाबा, ठीक है। बाबा कुछ मंत्र वंत्र पढ़ा, उनका कुछ दिया, हम जैसे चली जल्दी मई, जान ले हमार मालिक मिले आवे वाली बाबा तोरी कृपा से। हाथ आगे करे बच्चा। ओम चामुंडाय क्लीम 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 चामुंडाय 172 तिलिया मासान खोपड़ी चामुंडाय ओम लवाले स्वाहा। काला से भैया दोनों हाथ में। ले बच्चा, एका ले जाए के जौने लड़की से प्यार तू करे चाहत हा, ओकरे ले जाके ढोंढ़ी पनी लगाए दे। बाबा, ई कैसे हुए इनके? वह तो तमाचे पेले बा इनका। पहले तमाचे पेल दिस, कैसे तो कैसे ढोंढ़ी पे? दूसरा कोनो बढ़िया उपाय बाबा, देखते मोहित हो या चपक जाए आके बस एकदम। रुका बच्चा, ठीक ताबीज बना देते हैं। ओम क्लीम क्लीम चामुंडा स्वाहा। लव प्रेम भावना सब संपन्न हो। ओम चुम्मा चाटी नमः स्वाहा। ओम क्लीम क्लीम चामुंडा तिलिया मासान खोपड़ी 172 जिम्बाम्बे बाबा। क्या बाबा पहुँचा है? ले बच्चा, ये ले जाए के। बाबा, खाए का है? नहीं, कब बांधे पिए का है? कुछ ना है। अच्छा। जितना कहा थी। हाँ। कल्याण। तो बाबा कुछ बस, पहले ये करते हैं बच्चा। हाँ। आज दिन दुख हमू पाए ही, तभी करे बैठा ही, बस जाए संपन्न है। ना तो बाबा कुछ। कहाँ तू परेशान रहा राजू? अरे यार, 2 घंटा हो गया, अभी तक अपनी जान से मिले ना, हम बेचैन हैं एकदम से। ये यार, तू मरा का हो जाता है भाई? तमाचा पहले समझ ना है तोहरे भाई। हाँ यार, लेकिन बाबा तो अरे तो सुना यार, अब चीनी थोड़ा बाबा रस घोरिन, बाबा पिया दिन, बाबा आगे, बाबा सगिन, बाबा पट गए, ये थोड़ा हुआ था। आवत ही है, अब कहूँ होए, हेरत हारत होए, अब आग भाग चपक जाए, कहे राजा आवा। पर का समझा, बैठा रहा थोड़ी देर। बस भजा करा बाबा का, बाबा का नाम लिया करा। ये बा आवत गया हो, देखा। वाह, हाँ, देखा। ये तू हवा जा, नहीं तो बस मैं, ये जा, मेरे मुँह के लिए। हम कुछ देखत ना है ना। ये बंद कर रहे हैं। I love you जान, I love you, I love you. यार, oh no. बढ़ जा, लेके चढ़ जा। I love you जान। उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में। हेलो दोस्तों, तो आप सभी को हमारा वीडियो कैसा लगा, आप लोग कमेंट बॉक्स में बताइएगा और बताइए आप सभी को कौन सा पार्ट सबसे ज्यादा अच्छा लगा। और ये वीडियो पसंद आया तो लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब करिए। और ये हमारे जो छोटे बाबा हैं, ये जो बड़े बाबा हैं और ये हमारे छोटे वाले बाबा, ये सब कैसे लग रहे हैं कृपया कमेंट में जरूर बताएं। और ये हमारे भाई कैमरामैन हैं, जो सबसे बड़े हैं यहाँ पे, जो लग्गी दिख रहे हैं, इनको हम वीडियो में मतलब बहुत जल्द ही लेके आएंगे। तो आपको ये वीडियो कैसी लगी तो कमेंट करके जरूर बताएं और शेयर जरूर करें। और यहाँ पे आप लोग देख रहे हैं कि हमारी महबूबा जी है वहाँ पर।